साहेब। हाँ। यही बा, और पैसा ना साहेब। 100 रुपया से काम चले? 100 रुपया, 100 रुपया में का देखावत है तू? ए, गुदरी गल है ना अभी। का बताई ना, तब से आज उबाली वाला बेचब ना। ए, अंडा ले, अंडा, अंडा वाले, अंडा, अंडा वाले, अंडा वाले, अंडा ले ले। हाँ, गरम गरम आ। अंडा में फूट गया का यार? ज्यादा उबाल देला, चिरचिराई गो अब। कुल चिरचिराई गो सरवा, जाए के जानत चिरचिरान फिरचिरान बका। अरे दादा, दादा। आज चलता है, आज अंडा लेबै उबाला, आज हम खाबै। अरे दादा, दादा। का हो? का हो? ए, अंडा वाले। हाँ, हाँ। अंडा कैसे देत है? देखा था ना ये? हाँ। अंडा हाथे कह दे थी। हाँ, हाँ, का रेट देत है? हाँ, ये पूछा ना, तू रेट पूछा, तू तो अंडा कैसे देते हैं? अरे। हाँ, 50 रुपये एक ही। 50 रुपया? एक ही। अरे मुर्गी का शुतुरमुर्ग होई जाई बात है ये अंडा। मुर्गिन का अंडा है, जानता है, ठंडी में महंगा गया पूरा। अच्छा, अच्छा, तोरन खिया महंगान, गाँव डेढ़ मौरो को महंगान बाटे। ना, हम स्पेशल अंडा लिया है ना, तो हमार महंगा है। स्पेशल, हाँ, ऐसे जना लागा सोने का अंडा देता है तू। हाँ, सोने का है माल। भूजा अंडा रखे है? भूजा अंडा का हुआ है? अरे, भूजा अंडा। लागा सठिया, ये भूजा अंडा कहाँ मिलता है? कच्चा अंडा होता है। हाँ। उबाला अंडा होता है। हाँ। और सब भूजा अंडा होता है। भूजा अंडा, भूजा अंडा हमारे पास ना आए बे, कच्चा अंडा बा, उबाला अंडा बा। अंडा वो होता है, हाँ। जैसे कौलवा उलवा में अलुइया डाल भूजा थी, हाँ। वैसे अंडा भूजा थी। हमारे पास वो अंडा ना है। उबाला वाले ज्यादा, तुम्हार बहुत ज्यादा, हमें ताकत नंबर 1 विटामिन मिलत भूजे से। हमारे पास भूजा अंडा ना, उबाला अंडा बा। भूजा अंडा नहीं बा? ना, हमारे पास ना है बे। अब का करे, भूख तो लगे। अच्छा, वो बोलवा दे, कट्टर डायरेक्ट नहीं। एक ही? हाँ। ले। अल्लाह, ऐसा का ले ले? तेरा पन्नी से पेपर पर लटक दे। ला, ऐसे दिखावत जाए, ले अंडा, ले अंडा। ले। बतावत है। आयो रे माँ। ले, ले, 50 रुपया। 50 रुपया। पन्नी डाला यार, करिया करिया में, दिखा, गाँव रेस्टोरेंट ले जा, कुकुर उकुर नोच ले। एक ही अंडा ले तो हमार पन्नी खत्म करबे। ए, सुन ना। हाँ। सेठ है, सेठ। समझे नहीं? कहाँ चुरा के लिया है? चुरा के? हाँ। ऐसे आदमी चुराइन के लिए आवत है। दूध ने पड़वा बेचे, वो हाँ। पैसा आए। ला, ला, परांठा पकड़ा। ला। आयो रे माँ। अब 50 रुपये काट हमार दे। छुट्टा ना है मेरे पास। छुट्टा नहीं बा? नहीं। तब का धंधा खोल लिया अबे अंडा के? सुबेरे सुबेरे भाई खोलते यहीं से तो पहुँच गया। अरे का बताई? जा कल ले ले ना। कल ले ले? हाँ, कल। अच्छा ठीक है, रखे रहा, कल अउबे हम ले लेबा। ठीक जा। अरे दादा, दादा। अरे दादा। चले, 50 रुपये के अंडा देते हैं ना, अंडा इतना है का? हाँ, ये भैया। भारतीय बच्चों का बैंक। अरे सरवा, ई ददवा नकली नोट दे बे, ददवा। अरे सरवा यार, माफी दाई सार, हमका बेवकूफ बनाए चला गया। भारतीय बच्चों का बैंक। अरे सरवा, आवा तोहका बताई थी हम। सुबह सुबह साथ चूना लगा के चला गया अंडा के। का भैया? हाँ भैया। कैसा अपन अंडवा दिया? हमारा अंडवा? अरे, ये जोन लगा है यार। हाँ, ये 50 रुपये एक थी। 50 रुपये एक थी? हाँ। उबाला कच्चा? उबाला 50 रुपये एक थी, कच्चा 70 रुपये एक थी। अंडा बेचत है कि कुछ और बेचत है? अंडा ही बेचत है। ये उबाला मत दा, महंगा बेचत है। तब का लेबे? हमका आमलेट दे दे। अब वो कब परेशान होत ही चल भाई बा। ना चल चल। पिन लगा दे, हम जो दे, नीचे, नीचे। ए भैया, ए, जाए जाना है, हम बाद में जाबे। बाद में जाबे? हाँ, हाँ, जाए, जाए, जाना है। का बा? नहीं, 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 नहीं। जा, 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 तब हाँ, हाँ। सुबेरे, सुबेरे बेकार को। कहाँ चलता ये रहा? लाई साहब। लाई गे सार, हमका बेवकूफ बना के गंडा ही सार बंडा। आज पूरा सुबेरे नसीबे बेकार सार, ददवा सब नोट नकल दे चला गया। उ सारे खी अंडा ही बड्डे के लेके चला गया। का बता? अंडा के दुकान खुली बा, सुबह सुबह नाश्ता नाई करे है या भाई यार। चली अंडा खाई लिया, बिना पैसा के सुबह सुबह अंडा खाई ले। डाल रहा है, देखो तो। लड़के का। ए, दुकान अंडा वाले। का साहब? अरे, अंडा कैसे देते हो? अंडा? हाँ। कैसे हाथे के देते हैं? हाथे से? हाँ। मतलब, का देखा था साहब? कच्चा है कि उबाला है? वो कच्चा है। ए, साहब, फूट गया वो। हाँ? फूट गया। आयो रे माँ। का हो? ई कैसन अंडवा रहा रे? तू कहे उबाला है ना? हमारा अंडा फोड़ दे। अंडा फोड़ के ना? तोका साहब मना करत रहे ना कि हमारा अंडा उबाला छोड़ा, छोड़ दे। छोड़ दे ना, एक अंडा नाश कर जाइए, एक अंडा उबाला रहा बे। अच्छा, चला, उबाला, हमका खियावा पहले। खिया नाश्ता का उबाला। तो पैसा ले ले, अपन पैसा ले ले, जोड़ लिया। पैसा, हाँ, जोड़। हाँ, जोड़ लिया। उबाला खियावा जल्दी से। ला। ला, छील उल के लहसुन, मिर्चा देबा, प्याज व्याज बेसन ला। लहसुन, मिर्चा, प्याज ना आवे, सब मंडी हाँ, छील दे, छील दे। हाँ, ये बा। चल, जल्दी से छीला। भूखा लगी रही यार, सुबह से नाश्ता ना करे, तू बतावा दे, हमका इतना जोश है। मारा तो हमारे अंडा नाश कर डाला है। अरे अंडा, तहार अंडा कि मुर्गी अंडा का? अब वो मुर्गी का अंडा है, सुबह जल्दी छीला। हाँ, छील दे। वो लगी बा। ऐसा ना दे यार, पता है ना, पन्नी साफ है, ना साफ है। इधर सुना, नून, नून हुआ। नून ना आवे, मंडी का मंगाए। सब मिर्चा ना बाटे बड़वार? ना, मिर्चा ना आवे, ना, खत्म बा। तब का धंधा खोल लिया है अंडा के? सुबह वैसे नाश कर रहा तू। हाँ, हाँ। अंडा तो बढ़िया बा। बढ़िया ना रहे। किधर है? भैंसी का है। तो खा ले, तो अंडा आयो। ए, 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 साहब, ए! कहाँ? कहाँ? पैसा? कौन पैसा? एक जन फोड़ा है, एक जन खाया है। तू पुलिस से पैसा लेबा, आ? हमसे पैसा लेबा, दरोगा साहब से। तोसी पैसा दे, हमार जो नुकसान करा अंडवा के, हाँ। 40 रुपया ओकर, 50 रुपया एकर, 90 रुपया मतलब, लेबा। उबाला 50 के, कच्चा 40 के, हाँ, 90 रुपया ये लेबा। अंडा बेचा तो धंधा का कर लिया तू, हमका समझ में आवत बात है। हमार तू दा, ओकर देखा था, एक कट रहा हुआ कच्चा बस, तू फोड़ ना है। हाँ। तुरंत लाइसेंस बा? लाइसेंस बा, लाइसेंस, लाइसेंस बा, लाइसेंस। एकर चालान कटे, चालान कटे एकर। ए, साहब, ना, ना, लाइसेंस ना है। ना, चालान कटे एकर, चालान कटे तोहार। ना, ना, साहब, वो अपने घर दुआर खोल बैठा है, देख लो, घर और बैंक में। घर दुआर से मतलब ना है। लाइसेंस दिखा अपने अंडा के। ना बा। ना बा? ना। 500 रुपया जुर्माना भरा फिर। 500 रुपया जुर्माना भरा, जल्दी से। फोन लगाई, साहब लगे आवे। 500 रुपया जुर्माना कहाँ से भाई? हाँ, निकाला, निकाला, निकाला। यार साहब, यार, 500 रुपये मांगते हैं, नहीं अबे, 100 500, रुपये। 500 जुर्माना है। हाँ, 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 साहब, कर। यार, 100 रुपया हो, ददवा साहब नकली देख कर रहा, पैसे ना। चलिए जी, साहब का अधिकार, जो 100 रुपये बा, चली जाए, साहब ले ले। निकाला, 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 जल्दी से, जल्दी से, निकाला, हाँ, साहब। ड्यूटी जाए का है? साहब। हाँ। ये बा, वो पैसा ना, साहब। 100 रुपये से काम चले, 100 रुपया, 100 रुपया में का देखावत है तू? ये यार, ये साहब कमाइए भाई आज। हाँ? ये भाई बस। ये भाई बस? हाँ। चला ठीक है, छोड़ देते हैं, सुबह को आ पा रहा है। हाँ। ना बताए तो का भाई, समझे ना ही? ठीक, ठीक, जा। ठीक? ठीक। पुलिस वाले से पैसा बहुत ना, लिया है, ना, हाँ? ना, ना, ले। समझ लिया ना? ना, हाँ। पता, अब क्लिक अगर आए, चालान काट दे, लाइसेंस बनवा लिया है, ठीक है? हाँ, हाँ, अंडा पे, हाँ। बाकी बनवा ले। हाँ, ठीक, बनवा लिया है। जा सर, ऐसे लगी तो धंधा। कैसे अंडा फोड़े है? अरे यार भैया, साहेब आ रहा ना, अंडा खाए ले ना, पैसा उड़ा ना, पैसा उड़ा चला गया उल्टा दाएं। तू का लेबे? का रेट है? का अंडवा? हाँ। 50 रुपये एक ठे। ये मुर्गी का मुर्गा। मुर्गा का लेबे? तो का काट खा ली, मुर्गी का है, खाए। हाँ, ले ले 50 रुपये तो ले ले। देते हैं भैया, दे देते हैं। दो ले ले। आवत ही वहीं पैसे देते हैं। नहीं, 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 ये ऐसे, अरे यार। ऐसे बहुत जन कह गए ना, साहब हो गए, अब ये क्या रहा, सच में करिए, हाथ छोड़ा गया। पैसा लेके आवत ही साहब, दे दे पैसा। आवा, ना यार, बताओ तो का, आज धंधा ही बेकार हो सरवा यार। वो साल लग चला गया, साहब वो अंडा ले गए, पैसा ले गए।